बिटिया, तू तो एकदम किरियाई गई हो, मना कहत हो टकला बनवाई देई। हम ना, हम टकला थोड़ी बनवाउब। हे बुढ़िया, हे, जा बर्तन माज। अरे, कम से कम महारानी बोलक त सहूर सीख लेतू। हाँ, मजबू न खेलबू। अम्मा नाई कह सकतू, तोहर माँ महतारी सहूर नाई सिखाए हैं? नहीं, नहीं सिखाए हैं। धइ दे हमरे मुड़वा पे। ला धइ दे, ला। देखा इनकर सहूर उहूर कुछ पानी नाई ने। जाए के माज ला। काहे, तू मजबू न खेलबू का बड़का भैंसियो? हे, हे, देखो, हमरे माई के जिन बोलू। अरे मोरे राम, ये तो जैसे हमार सास बन गई हैं, हमहीं ने इनकर पतोह बन गई यही है। जल्दी जा माज के आवे, पूड़ी बनवत बा। हे, हे। तू न मजबू का? नहीं, हम ना माजब। काहे के ना मजबू? हाँ। जा, माजबू कि नहीं? हम ना माजब ना, तू केथा बदे आई हो, खाए बदे आई हो, एक थरिया? हाँ, हम खाए बदे आई। हे, हे, ओढ़ी ले, ला शरम घोर पी ले है हो। तोर ज्यादा आवत बा। आई हो, देखाई से हथवा ना मसक जा, चलिन जाबू आई हो। हमरे बिटिया के मार दीन। भौजल्ला हम डराब ना, हमहू मार देबै। ओ, ये जा बर्तन माज के लेके आ करियन माई। अरे मोरे माई, तू बड़ी निकी जाहू बैठा के बिटिया, हमका करियंडा बनवाता हुआ देश के माई। बड़ा गोर है, फेरम लवली लगाई गोर भैया। हाँ। ना करियंडा माई। जा जल्दी से माज के लेके आ, समझू? हे, जा। कहाँ जाता हूँ, कहाँ जाता हूँ? रुका, तोहरे नइहरे ना, ओरहन ना देत, काट कर खेदवाई दे। छोड़ा। छोड़ा। जल्दी से माज के लेके आ, आ। हम ना माजब, थरिया बासन लेके चली जाओ, बताई देत ही हो। हमका करियंडा बनवाई बा, अब बैठी यहीं है। रुको, ओरहन देवाई थन करे नइहरे, हमका पहुँचवाई देब, खेदवाई देब, चलिन जाई है। हे माई, इनका खेदवाई दे तबै ठीक है। हाँ, रुको बिटिया, बुढ़ऊ का आवे तब बताई थी इनका। हाँ। हे भौजी। का हुआ है? का दे, जा खाना लेके आओ, मैं भुखान बहुत तेज ही। अबे तो खाना नहीं, आग दे दे, जल जाबो ही खाना। हम आग ओग नहीं खाए, ठीक है, मैं खाना लेके आओ, जो पूड़ी उड़ी सब बनाए हो। आज हम खाना वाना नहीं बनाए, हम खाली अपने खातिर बनाए रहे, हम खाए डाले। खाए डालो? और का? अरे हमरे सब पेट ओट नहीं बाटे, तू तोहरे पेट बाटे। एक काम करा, अपन जब बियाह कर ले और अपन मेहरारू लेके आ बनवा। अरे घरे में तू आओ बनवा तो हो, हमें फकदा जब बियाह कर तो हमार मेहरारू बनाए खुदे। हाँ बने, जा अपन बने खा ले। एक अढ़ाई खा ले, अपने को बहुत बोली जाओ तोहरे। हाँ, बस खा के लेबो तो। का कर लेबे? हाँ। हाँ। ओ, खाली कह रही आवत है। कुकुर ऐसे ही आऊ, खाना वाना खा ले जाते हैं, कुल हमें सब ना देखे। हम कहते कुकुर कहबे? अच्छा, कुकुर ना हो ना? हाँ, हम कुकुर ना यही। खाना वाना धाई देख चाहे, माऊ से खा लेकर, नहीं तो नहीं, अपने पेट समझत ही। हाँ, हम अपने पेट समझे जी, जा अपन तोहर हाथ गोड़ बाप ने बने खा ले। चला ठीक है, जाते खा ले भाई। हाँ जा, हमका का लखत है? और हमें जरा और जिन कर, ठीक है? अखी फोड़ देबे बे लखत है, जा खा ले। अच्छा, तै काहे का आज गुस्सा नहीं बतावे का? हम काहे बताई? जब खावे के नहीं आवे, कानवा के नीचे वो बजाए एक। नहीं, हम कानवा के नीचे नहीं बजाओ, हम जाते खा ले, ठीक है? हाँ, जा। हाँ। आई जात है खाना मांगे, इनका खाना नहीं आल दे देबे। आजकल पतोह देखा, पतोह सास बन गई हईन और सास पतोह बन गई हईन। और घरे बैठी हईन तो कहत हईन, "जा बर्तनवा माज दे, खाना बनाई दे।" आई देख ले, लाज शरम घोर पी ले गई, हम बर्तन माजी, खाना बनाई, तब अपना खाई। कहो, केस तू बर्तन माजत आहू है? जा पतोहिया से पूछा। ए, का भाई, पतोही कहाँ गई? पतोहिया वाला री महारानी बन के। बीमार तो नाई बाटे? जा सुई दवाई दवाई देता काहे न? अत का करे वाला री बाटे नहीं? महारानी बनी कहत बा, आज के बाद तू बनाऊ खियाऊ हमका। इतना इनका मन बढ़ के बाटे, ये तो हंसी मजावत बाटे नहीं। और का देखत ना या तू तोर घरे रहबा ना, देखबा ना, जब तू से निकर जात ना, तब वो हमसे काम करावत रोज, बर्तन मजाए, झाड़ू लगवाए, खाना बनवाए और गोड़ा मिजवावत है। रुको, इनका बतावत बाटे, हरामखोर के खाए के सोवत है नहीं, और बुढ़ापा जो ना परेशान करत है नहीं, बासन माजे। आ तू तो देखा इतना कलकलाता है, रोज के काम है ओकर नाटक। रुको, हम बतावत है ना इनका। बिटिया को मारत, जा तू का बताब, तू इनके धक बताई दे, एक आक लाठी दे दे, सही हो जाबा, जा। उसे पकड़ के ले आई है। करे हे, पतोहिया, हे जहरी, हियाँ आओ। का है बुढ़ऊ के नटइया फाड़त हा? हमारा नटइया से फाड़, और का करे बूढ़ा कहे बाटी बासन माजे खातिर? हाथ माजी ना हमार केहू लगे ही का? और तू कथा बिना आई बाटू है? हम ओलरा बिना आई ही। ओलरा बिना आई हो, खाए के बस जवन आई जे कढ़ाई चाह पी ले, ओकर बाद ओलरा सोवा तू। और का सोम ना बुढ़ऊ? सोवाब तो होगा बच्चा, हाँ, बुढ़ाई दे, वो बासन माजे, और सोवा तहिन हो। हाँ, सोम ना। सोइहैं ही हो, सोआई भी ना तोहका आए हो, तोहका खेद देब, चले जाबू, नैहरे रहबू वहीं। और तू हम खेद देबो, आए जा भीख मांगबा। मैं मांगा भीख? इतना कैची तो जबान चलत बाटे है, सहूर नाई बाटे है। हाँ, हमरे सहूर हो चाहे ना हो, तोसे कुछ मतलब? मैं ना होए मतलब, एक जैसे ससुर बाटे न, सहर बाटे नहीं, तोहार जबान है, इतना जबान चलता है ये। हाँ, चलत बा और चलाऊ भाई। और चलाऊ ना, जब ये नहीं से काट देबे कैंची से, ऐसे वो करबू ऐसे, गुंगवन की नाई। अरे हाँ, तहन नखिए काट देब करियंडा, कालू। अब हाँ ना बोलबू कालू हम्मे। तू बड़ी गोरी हऊ है। हाँ, हम गोर ही तऊ। हाँ, सुगर अस मुँह बाटइ है। ता ना सुगर अस। हमार तो ओसी निकई बाटइ है, हमसे जबान जिन लड़ाऊ। जैसे वो काल में ऐसे तू हूँ। हाँ, अबे हमें जानतू ना, हम केतना हरामी मनई यही है। हाँ, हरामी मनई है। और का? तोहरे से नहीं पतोह ना, हम सुधार देई 1 मिनट में हम। जवन बसेटे ले गोजी ना, वही पिठासा लाल कइ देई हम। मोने तो बहुत ज्यादा तहार चलत बा। तहार ना चलत बाटे है, तहार ना चलत है ये। नहीं, हमार ना चलत बा। नहीं, कुकुरी ना चलात तो काऊ, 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 काऊ करत हऊ है। ओए, अच्छा बताओ, हमका के जहरी बोलावत रहा? अउ का जहरी रहबे की तई? तान मेहरारुओ जहरी है। वहाँ होए जहरी। करियंड माई, कोल माई, ओ बैठी रही, कुछ ना करी ही। ना करी है, बुढ़ापा, बुढ़ापा मनई नाहीं खाए के, जवन तू आई हो, पतोहू के थे भी ना आई हो। काम करा, खाना बनावा, सब खाना दा, गोड़ मीजा, हाथ मीजा। बुढ़ाई दा लाली लिपस्टिक लगावत हइन, लाग देत हने, तब लगावत हइन। हाँ, देत हई ना, तोहरे भतारे कमाई नाहीं देत बाटी, हम देत हई है। हम देत हई, एक दिन खाना में जहर मिला के दे देब ना, पूरा परिवार वही मर जाबा। तोहाऊ खाए लू, पहले तहिन खाए के मरी। जहर दे ही हो। इहे इनका महतारी बाप सिखाए बाटे ये, जाए जहर दे दे बूढ़ा बुढ़ऊ का पूरे परिवार साफ कर दे। अबे एक आँखी निकाल ले, समझा, ऐसे तब हो जाबा। तो तारा जो जैसे भुटनी भुटनी आँख बा कुछ कुछ वैसे ना, हमहू निकाल फेंक देबै। निकाल फेंक दे ही। हाँ, तोका सोवाई थी हम। ना खेद दे तोका नहीं है ना, हम कौनो दिन के ना आए। हाँ, कौनो दिन के ना जा, हम आऊ सो। जा सोवा, सोवा, सोवा तोका हम, जा। अरे जा। अरे ससुर तो नाहीं बियाह कइल है ना, एकर हम्मे देखते ही मान नेचर ना, वही लगते पता है एक नंबर झगड़ाऊ औरत है ही है। इनका तो हम खेदवाए व्यवस्था करत है कौन कौनो। इनका हम ना खेद दे कौनो दिन के नाहीं हम। समझाया? समझावत का है ये, समझत बाटे हूँ, एक तो जबान ओकर एकदम कैंची की तरह चलत बाटे है, कौनो डर लाज लिहाज है ही नाहीं ओकरे अंदर। उ तो हमें पता बाटे, समझाए के का तोका नाहीं, तो उहे तोका समझाए दीन होए। फिर चली गई अंदर, कहा जाता है सोवे, बोला जिन बुढ़ऊ ना, तोका सब परिवार सहित जहर दे दे, साफ होइ जाबा। ए, कहा त एकदम अम्मा बन गई बाटे, ओकरे आगे सासौ फेल अही। का भा बाबू? अरे जवन तोहरे के भौजल्ला बाटे नी जहरा, बड़ी दुष्ट औरत बाटे है उ। बाबू कहा तो उनका नटइया दाब के मार डाली। नाही बिटिया, ऐसे नहीं करा, नटई दाब के मार डालबू ना, हाँ। पुलिस जांच ओंच आए ना, पता चल जाए नटई दाब के मारे बाटे। उनका ना जहर खियावे के पड़े, जहर खियाए देवा जाए होए ना, तो हाँ। जान ला जब मर जाई है, मुँह से फेंचकू रहे, सोची कीड़ा उड़ा काटे बाटे है, बहकाए देवा जाए होए। नाही जानता हुआ, जैसे मरही उसे ले चल फूंक देबे, और उनके नैहरे फोन कर देबे कि आग लग गया, हम मर गई रही नहीं। अरे दहिजर को नाती यस करो तो पकड़ाई जाबा। नहीं। कुछ ना पकड़ाबा। नहीं बाबू, बोल देब कीड़ा काट ले रहा, उल्टी उल्टी फुचकुर उचकुर करे रही है। हाँ, और का, जहर खिया जान दे, पहीं जहर खिया से उल्टी होत है। यस जिन करा, इनकर सोझे नैहरे पहुँचाओ बस। नैहरे ना, इनका बहुत जबान चलत बाटे। अगर अब कौनो गड़बड़ी किहिन, त इनका हम ना व्यवस्था करे, बताओ तू। बाबू, हम इंजाम दे जहरवा। हाँ। हाँ, गात रहा, गदा वाला वाला बन रहा, देख, पतोह, पतोह बदे अहकत रहा, ला अघा। अघाय का एक दिन में अपन जौन है दिखाई देही सहूर, तो कुछ दिन बाद निकलत है ना, कैसन बाटे, कैसन नाई बाटे है। अबे तो औरई निकरे, अबे तो इतना ही देखता ना, अबे तो और सासऊ बनी। चला ठीक बाटे, ये देखा, अब काम वाम ज्यादा जिन केहू नहीं से करावा। काम उ करे, हमइन कराए उल्टा फेरी, मार मार के। हमरे ऊपर चढ़ बैठत रही। मार दे ओकरा झोटवा ना आई के। हम मारब, हमहू मारत है, उ पूछे। हमरे बिटिया का ऊपर हाथ चलावे ले आग बाटे। रच के बोलबा ना, बेटवा के लगे फोन ना लगाई पावत, तहन के रच के बताई दे। अरे नहीं ससुर मन बढ़ाई के है बाटे है, अब की आवे लिया के जाए अपन, ना तनका हम व्यवस्था कर देब टाइट हम। और का, अपने घर दुआरे जिन रह दे, जहाँ बनवत जाई दोनों परानी, अपन उहे रही बस। हे बाबू, जा जहरो खरीदे, जब ए झगड़ा करही ना, तबे दे दे जा। हाँ, हम खरीद लेबे। चला ठीक, जा अंदर जा, जा। हाँ, जात ही। हे डर गया हुआ। का हुआ है भौजी? जा हमरे लिए चाट चाउमीन लेके आवा। अरे थोड़ा ठीक से बोला हम मैंने। हाँ, ठीक से बोलब ना हम। पैसवा हमें दे, जो चाट चाउमीन लेके आए तो का? जा अपन कमाए का हमका लेके आवा। गजब हो तू तो। और का कमाबे नहीं कुछ लगबा? खा दो तू हो, तू तो खा, तोहार मुँह खाए कि हम जब कमाओ मैं तोहका भी दे लेके आओ। हाँ, लेके आबो कि नहीं? अरे भाई से मंगाए ले अगर पैसे अपन जानता हूँ कि नहीं? लेके आबो कि नहीं? पहले बताओ, लेके आबो नहीं का? अरे कहाँ से लेके आए? पैसो देबी तबे तो लेके आउब। जा, पैसे कमाए के हमरे बदे लेके आओ ना। हाँ, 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 लेके आओ तो अब दे। कहाँ कमाए जाए बतावा? कहाँ कमाए जाए? हमें जाए ना, भीख मांग, भीख। तू जा, तू भीख मांग ले, तू नहीं। हाँ, हम भीख मांगे बदे है यही। हम नया नया कपड़ा पहने में भीख कौनो देबे ना करी पहली बार रास्ता में। नहीं, ऐसे मांगा, भगवान के नाम पे कुछ दे दो बाबा, ऐसे बोला ना तब देई भीख। कहा थी भौजी, चल तू ना, तुहिन नहीं बैठी रहो, तू मांगो, हम पैसो जो पाउन लेहे रहा कराबे। हाँ, हम मांग ले देखात, हम मांग ले देखात ही ने। के भौजी मारत हऊ तू? जब लेके आबा कि ना चाट चाउमीन? हम ना जब लेके आवे। ना लेके आबा तू? नहीं। ना लेके आबा? हाँ, हम ना लेके, तू खाना में देबे ना, अगर तू बनाई खाई ले जा तू। ना लेके आबा, ना लेके आबा। जा लेके आबा। कहा थे नहीं जाब हम लेके आवे। जाबा कि नहीं? अच्छा, जाता ही। जा। खाए खाए खाली बैठा रहत है, नहीं का कमाए नहीं। का लेके आवे के बा? चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर। एना तो कुल तो जानवर खाथेन। अब मारम न दड़िया हो। तू नहीं खाता? हम एना कुल नहीं खाइब। मार मत जा, बच्चा लेके आ पहले। अच्छा, जाता ही। कमाए ना, हियाँ बैठा है। ई घसिया छोलाता ही नहीं ने। ए, ए बेटी, यहाँ का करत हो? घास छोलत रहे। सुना, कहाँ गए तो भौजाइये? वही घर में पसरी बाटे बेटा पे। पसरी बाटे ने, हला पकड़ा। ई पुड़िया में ना, लइके आई जहर, ले जाना, ओका ना, गिलास में घोर पियाई दे, जौने कहानी खतम होइ जाए। हाँ बाबू, तो सही कि ये जहर ले आया, अब हम जाते तुरंत ना। हाँ। यहीं आबो कि जाते ही गिलास में छुप्पे से पानी भर के पिया दे। हाँ, ठीक, जा पिया, पता ना चले पाओ, हाँ? हाँ, ठीक है। जा। जाते। हे भौजी। का है रे? उठा बैठे पहले। हाँ, बैठ के बता। हला ला पानी पी ले। तोहन कबो हमका पानी नहीं दे रहा, आज कैसे पानी नहीं दे? अरे भौजी, तू पिया, बकवास जिन करा, बताई, आज सपना देखे रहे, भौजी के सेवा करे के चाही। हाँ, ठीक बा, हम पी लेब। पिया, हमें देखे के बा। अरे हम पी लेब, तो जा, हम पी लेब। नाही, देखे के बा ना, पिए। अरे तो क्या कुकुरात है रे, हम पी लेब। अब देखा, फेन बकवास बोलत हऊ तू। जात ही हम पी लेब ना। हाँ, ठीक है, जात ही पी लू। हाँ, ठीक बा। हमरा सामानो पी ले तो ठीक है रे हाथ। जब नहीं। अच्छा, जात ही पी लू। हाँ, जा, जा, जा। हमका कुछ दाल में काला लागत बा, इन्हन कुछ लागत एमे मिलाए हैं। चलते बुढ़ऊ दे दे, पी लेही, तब हम पियब। बाबू उठा, ए बाबू। का हुआ है रे? हले ला पानी पी ले। अरे कैसे तो आज माई गई हमें पानी पियावत ही है। हमार माई कहे रही ना अपने सास ससुर के ना सेवा करे के चाहिए, भी आज पानी पियावत ही। बहुत सही संस्कार सिखाइन तोहरे माई, नाहीं तो एकदम हरहर भई रही है, पूछत नाहीं रही है। चला जना सुधारत होइगे, कौन कौन दिन सुधार होइन चाही। हाँ, होए चाहे पीबे। पी ले? हाँ, पी ले। चला ठीक बा, इतना प्यार से देहो, पी लेत ही है। हाँ, पी ले। अरे बाबू, का भा, बाबू, का भा, का भा बाबू? अरे का भा? के हुआ बा? अरे का भएन का? का भा? हे, हे, का भा? का भा? का बाबू? करे तै काव केही बुढ़ऊ के साथ हवा? बेटी, हमका ना पानी लिया के दे रहे हैं, उहे बुढ़ऊ के दे रहे, बुढ़ऊ पता न का होई गए इनकरे। अरे मोरे राम हो, हे उठता का है ना? अरे उठा, उठा बुढ़ऊ, उठा। करे पगली, काव देहे रही पनिया में? हम तो भौजी के लाग दे रहे पनिया। किस रहा पानी? और बाबू हमें जहर लाग दे रहन, उहे भौजी के लाग दे रहे पनिया मिला के, लागत भौजी नाहीं पीन, बाबू के लाग दे दी। अरे मोरे राम हो, अब का करी हम? अच्छा, हमका तो सब मारे के सोचे रहा, जैसे करनी वैसे भरनी। जा। उठा, उठा, चलाक उठा। निकली अब। का भा? अरे हे बेटवा, का बताई, एक मारे बदे जहर दे रहन, ई उल्टा फेरी ले जाइए, तोहरे बाबू के दे देहस। अरे बाबू, सांस रुक गए, जानता होगा, डॉक्टरी लेके चले पर हॉस्पिटल में भर्ती कराई। अरे मोरे माई, ले पकड़ा, चला, पकड़ा। ले जा, चला, गोड़े पकड़ा, गोड़े पकड़ा। चला, बाबू के। गोड़वा पकड़ा। जा, हरी पकड़ा तू। हे माई, तू सब जा, सब बाबू बेटी पूड़ी बनाई के रखा था। तै खाई नहीं, पेट खाई, पेट खाई। चला, ले चला। आज हाँ। पूड़ी सब्जी बनाई तो। ये सब हमका मारे सोचे रहे, उल्टे बुढ़वा मारत बा। अब चलते ही अपन पूड़ी सब्जी बनाए के सो खाई के, और बुढ़वा गई बा हॉस्पिटल, जब आए तब देखा जाए।